पितवा नाही करवटिया रामा, बोलत्या काहे नाही। पितवा नाही करवटिया रामा, बोलत्या काहे नाही। ना सासुर सजना, ना नैहर बिरना। केकर हम रहिया निहारी, राम बोलत्या काहे नाही। पितवा नाही करवटिया राम, बोलत्या काहे नाही। आज हम उठब ना, आज हम ऐसे पड़ी रहब मड़िहान, चाहे जौन होए, चाहे घिउ के गगरी ढरक जाए तो का, आज हम उठब ना। मारे टेंशन के हमार मूड़ उड़ फाट जात है। ई बूढ़ा टूढ़ा समझे वाली ना हुए, चाहे जौन कहे ना आवा, का बताई उनसे। नैका चली गईन हमरे बनवारी के लगे, हमरे जिंदगी में आग लगावे। हाँ, नहीं तो हम काव करी, काव न करी। जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे मोरी माई, लागत है जरूर बूढ़ा बरबरात होइहैं, तबे बुलाइन है ललका, नहीं तो हमार देवरानी ऐसे ना बुलइहैं। भैया, हमार देवरानी लोगन बहुत नीक हईन। हमार मजबूरी हमार देवरानी लोग समझत हिन, ये बूढ़ा टूढ़ा थोड़े ना समझत हिन, तबे तो बुलावत हईन। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का करी, बोल देई का? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का है ललकी? जा जिज्जी, तुहूँ बाटू बुलाए, बोलती ना, कब से बुलावत है 1 घंटा से। अब भतार काटा जानत हिन बीमार है, तबो हमरे पीछे पड़ी है ना, नहीं तो का जाने काहे रिसिये लागत है। तनी लेटा तो लेटहू ना दियत हिन, दुखो बीमारी पे गुस्सा लागत है। जा हमार जिज्जी, अबहिन तक तू लेटिए हऊ, 7:30 बजत बा। हमरे तो विश्वास न पड़त बा कि 7:30 बजे तक हमार जिज्जी सोवत हिन। अबे पूछब तो जर जइहें, बजोर से कह दिया, लेकिन चलत है पूछब कि काहे। कैसे बड़की जिज्जी, बड़ी देर तक आज सोवल रही हऊ? जा बहिनी, तू ऐसे बात करत हो, पूरा गाँव जर गए, फुहर कहाँ कपड़ा गन्हात है। का भय हमार जिज्जी, काहे यह मेर कहत हऊ जिज्जी? यह मेर न कही तब का करी, तोहार आरती उतारी? जा हमार जिज्जी, बतौती ना कि काहे ना उठत है, खाली जौन इधर उधर से बुझनी बुझाए हो, हम कैसे जान पाइब? हे ललका बहिनी, जानत तो हऊ हम परेशान है, तब का करे हरदम हरदम पूछत हऊ, बतावे के पड़त है। तुमसे तो कहत है बड़की जिज्जी कि पैसा इकट्ठा कइ लिहा जाए, ओके बाद अहमदाबाद चल दिहा जाए, तब का करे अफसोस करत हऊ हमार जिज्जी? तोहरे सब तो हमार परेशानी समझबू ना, मुँह एक कवर ना होए 1000-1200, जौन तुरंते होई जाई। 1000-1200 बटोरे खातिर चना चबाए के पड़ी, चना। बूढ़ा टूढ़ा तो देहैं ना, तोहरे दुनो जने के मनसेधू गा है, इनका माय पाए जइबा, हम्मे कहाँ मिली, मांगब तो देबा ना। हम केहू के सहारे ना है जानू बड़की जिज्जी, अपने बलबूते पे कहत है, देखियो ना 1000-1200 इकट्ठा कइ लिहन तो कहियो का। हाय रे मोरी माई, तो ललकी जिद कइ लिहे बाय, जैसे लागे मूली गाजर हुए खेतवा में से चली उखाड़ लाई 1000-1200। का बड़की जिज्जी, कुछ कहत हऊ? अच्छा ठीक बा बहिनी, जब तू ऐसे कहत हऊ ललका बहिनी, तो हम तोहरे साथ है, लेकिन हम यही टेंशन में उठ ना पावत रहे हैं। रात भर हम सोए ना है, यह करवट से वह करवट, वह करवट से वह करवट, यह जान ल्या। समझ ला, ई करवट उ करवट बदल बदल हमार मूड एकदम जैसे भारी भय बा, जैसे फाट जाई अब। लेकिन अब टेंशन न ले बहिनी, जब तू साथ हऊ तो हमें कोनो टेंशन नहीं। अब हमहू चलत है इकट्ठा करब। लेकिन ये ललका बहिनी, कहाँ से मिली 1000-1200 रुपया बहिनी? तुहू हऊ हमार जिज्जी। अरे जिज्जी, सबेरे उठा जाए, माँ सहित के बूढ़ा उठा खवाए के तीनों जने चला जाए काम पे। हाँ, ई का कहत हऊ बहिनी, काम करे चलबू? आहे मोरी मैया। हाँ बड़की जिज्जी, तबे त रुपया आई। चलो ठीक है बहिनी, अपने बनवारी के ताई नहीं हो करे हम तैयार हई। तब चला जिज्जी, खाब पानी बनवाई ला, हमहू दखिनहा माँज धोई लेई, और जौन है भैंसियन का कोयर वोयर नाई दिए है, कुल काम कई लेई, तब ओके बाद चली। आज अब बम फूटत है, बम फूटत है, जहिया बूढ़ा टूढ़ा नाई दिहे तनी कोयर, वहिया जौन है धमाका हुअत है। अब भाई देखा आज कैसे बम फूटी। फूटे द जिज्जी, अब जौन है अपने चक्कर में हम बूढ़ा के ना डेराए जाई, कितना डेराए जाई। का हम डेराइत है बहिनी, हमहू ना डेराइत, लेकिन का करी। चला हमार जिज्जी, अब उठा, चला लेटी ना रहा। हाँ, हाँ, चला बहिनी, नलकवा पर से पनिया लायक दई दे, चली हमहू कुल कराई दे, का करी। ये जान ला भैया बहिनी लोग, हमार ललकी बहुत अच्छी है, हमार दुख दूर कई दीस दूर। अब जात है काम धंधा करबे, पैसा कमैबे, अब आराम से जिंदगी गुजर करबे। इतना अच्छा काम करे जाइत है भैया बहिनी लोग। एकरे खातिर तो एक लाइक बनत है, एक लाइक तो कम से कम कई दिहा भैया बहिनी लोग। और हाँ भैया बहिनी लोग, आगे के वीडियो देखे अगर तनको भर अच्छा लागी तो चैनल को सब्सक्राइब कइ लिहा भैया बहिनी लोग। आप लोग जौन है अगर सब्सक्राइब कइ देथिन तो हमरहू मनोबल बढ़त है। हमहू बहुत नीक लागत है भैया बहिनी लोग, बहुत आनंद मिलत है अगर आप सब लाइक और सब्सक्राइब करत हिन। अगर हमार वीडियो ना अच्छा लागे तो अपने प्यारे प्यारे हाथ से कमेंट कइ दिहा भैया बहिनी लोग कि ना अच्छा लागत बा। और हाँ भैया बहिनी लोग, जितना आप सब हम लोग का मोहात हिन, उतने हमहू सब आप सबका बहुत मोहाइत है। हम तो तुमसे मोहब्बत करते हैं, हम तो तुमसे मोहब्बत करते हैं, हमेशा हमेशा। हम तो तुमसे मोहब्बत करते हैं, हम तो तुमसे मोहब्बत करते हैं, हमेशा हमेशा। भैया बहिनी लोग, अगर हमार गाना आप लोग का बहुत पसंद आए हो तो सब्सक्राइब कइ देहैं और कमेंट में जरूर बताइ देहैं कि निक लाग कि ना लाग।